एक ठो बात रहा बप्पा, बहुत देर से सोचत रहे। का था रे, का? हमें कहती ना, एक डिब्बा दिमागी हलवा मंगवाई दियो। दिमागी हलवा, ई का होई रे? अरे दादा। भाग ये बगिया मा से, भाग। अरे दादा। भाग बगिया मा से, भाग। अरे कल्लू भैया। हाँ? यार, बड़ा दिन होइगा, कोई नाश्ता नाहीं कीन गा यार। हाँ? सही कहा तो, बिल्कुल सही बात कहे हो यार। जबान लचर लचर होत है, कहूँ मिलबे नाहीं के यार। अरे यार, तब ऐसे मिलत है? हाँ? अरे जब भाई कौनो जुगाड़े नाहीं लागा, एक्को दिन कौनो हाथे नाहीं मार पावा गा, तब कहाँ से नहीं यार होइ पाई? चंगई बप्पा अर्धा है, देखो अगर टपक गए तो 13 दिन बाद व्यवस्था होइ सकत है। यार, हुआँ वो व्यवस्था ना है। होटल के बात करे थे, कुछ होटल में नाश्ता पानी लीन जात यार। तो पैसे ही नहीं है यार, तब कहाँ होटल में फ्री मिली यार? ए, हे, सुन लो। हाँ? इधर आओ। होटलियन पर नाश्ता लिया जाए भाई, कहूँ अलग लिया ही ना जाए। इधर आओ, बताई। हाँ? समझाओ? अरे हाँ यार। चलो साले, होटल पर नाश्ता लियो और मर्जी का है खानो खाई लियो। ये चक्कर हम लोग लखनऊ में ऐसा करा रहा। हाँ। तब चलो वहाँ बताई। चलो, चलिए। चलो साले, यहाँ। चलो। पहले कोई मैं ये तो दोहरिया देंगे। हाँ, चलो। होटल आएगा? आओ, आओ। बताओ, का का खाबो सबसे पहले? यार, जवन मिल जाए, सबने चाप दे यार। ये बताओ कि सबसे बढ़िया का बनावत है? सबसे बढ़िया तो भाई इनके हमें छोला पूरी लागत है। तो वही चाप दो। ए भैया, तो तीन प्लेट छोला पूरी लगाओ। हाँ, तो बढ़िया लगा लेता है। अचार और चटनी उटनी मार के बढ़िया प्याज डाल रहे हैं। अरे यार, सीट उट तो साफ करो भैया। लगा भैया लौंडे, तीन ठो छोला पूरी लगा भैया लोग इनका। बढ़िया से मटर डाल दिए भैया। हाँ, लाओ, लाओ बताई। आओ, लाओ एक ठो। ये आवा सब यार, बढ़िया है। हाँ, लागत तो है यार। बड़े दिन बाद भाई दर्शन मिला छोला और पूरी के। तोरे के कौनो गाँव में कामो काज नहीं पड़ता कि मिल जाए। यार, चलो पहले खा बताई। लेकिन सुनो। हाँ? जुगाड़ समझे हो? हाँ, हाँ, समझे, हाँ? समझे पहले। हाँ। निपटाओ तो। हाँ, चलो। आहा। अबे, हाँ? देख, देखत तो नहीं है? नहीं, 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 कोई नहीं। किशोरी लाल। बढ़िया। जल्दी, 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 जल्दी। डाल, डाल, जल्दी डाल, जल्दी डाल। ए भैया, ए, हियाँ आओ, बताई। हियाँ, हियाँ बताई। का भैया, का बात है? का दिक्कत होइ गए हो? अरे दिक्कत होइगा, यही मर जाता हो यार। कौन में छोला? अरे मने दादा पूरा पानी भरा है, मने पैसा ना हराम के कहूँ रुपया आवत है, का हो? अरे यार, हमारे में तो पूरा पनिये भरा है हो। नहीं है, ए। अरे भैया, लड़के कैसन छोला दिए रहे? अरे लड़के कैसन छोला दिए? अरे गुस्सा ना भैया, बैठो, बैठो। पूरे मोहल्ले में, पूरे एरिया में हल्ला करबे, ये छोले ना लेके बनावत है, पानी देता है सबका। ए बाबू, अरे बैठो भैया, शांति से पहले बैठ जाओ। बैठो यार। चलो, चलो, बताओ, चलो। अरे, बाहर निकल। अरे, ना, ना, अरे, लड़का गलती कर दी, इसको का माफ कर दो, बैठो, हम अरे यार, कौनो नेपाल के थारू आए ना, बचन है ना, ये का? ए, ढेला, चलो बताई, कंप्लेन करा जाए इनके खिलाफ, कंप्लेन करा जाए। अरे, अरे, सुनो, सुनो, हमार बात ध्यान से सुनो। हाँ? देखो भैया, ना कहूँ बताओ और ना कंप्लेन करो भैया, हम एकर पैसा ना लेबे, दूसर छोला दी तो खाई लो दादा। हाँ, आप सही बात अब लाइन पे आयो कि पैसा ना लेब, खाई लो, जाओ बढ़िया लगा लेके आओ। जाओ, लेकिन एक बात के लिए हाथ जोड़ी थे कि केहू बताओ ना, अरे बाबू, ना, ये बतावा ना जाए अब और का। नहीं, अब है तो मूड खट्टा रहा भाई, बताई देता, लेकिन अब ना बताई, जाओ। ना बताओ, नहीं तो कस्टमर हमार भड़क जाइए तो दिक्कत हो जाए भैया। दूसर लगाए लेके आओ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया लगाए। जाओ। हाँ, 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 लाइत है, लाइत है। तीन ठो लगाए हो। ठीक, ठीक, लाइत है, लाइत है। काम होइगा भैया? काम होइगा, देखो, बताए ना जोन जुगाड़, आराम से फ्री खाओ कि नहीं खाओ। सही कहा यार, फ्री का आप दबाई खाई ले बाबू। और लो, और लो कचकाई। लावा हो कि उठ के जाई मन्ने? लावा तो, लावा तो है। अरे, हम लोग बिजनेसमैन आदमी, अंदर टाइम कहाँ है यार? जाए के काम में पावहिन। काम में का फैक्ट्री बंद हो जाई यार हमारी एक ठो। अरे, फैक्ट्री काहे बंद हो जाई यार? चले तो खा लिया जाए, तब चला जाई। यार, तुम्हें का पता, लेबर का हिसाब करे रहा यार हमें। देखो भैया, खाए लो, गुस्सा आओ ना। चलो। भाई का यार, हल्के में लिया, यहाँ कंपनी के मालिक बैठा है, हाँ यार, का बात करत हो, लाओ, किशोरी लाल, खाओ यार, बात कहती ना करो तू। खाबे हो? हाँ, होई का। मने दिक्कत तो नहीं कौनो? मजा आएगा भाई। चलो, एक चक्कर फिर से डायलॉग पेल दो। चलो, आओ बताइए। चश्मा उठाओ यार। ए, चश्मा लाओ। लो, काली। ऐसा है, सुनो, सामान ठीक ठाक दिया करो, नहीं तो अब के बार छोड़े दीत है, दूसरे बार जांच लगवाई देबे, जेली में भेजवाई देबे। अरे छोड़ो, जांच का करे लगवाए? अगर अबके सामान दोबारा यह मेर दे दे तो अबके महीना भर फ्री खाबे। हाँ। चलो, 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 बताइए, चलो। चेहरा याद रखो। याद रखो। ठीक है बाबू, ठीक है, जाओ, अब गलती नाहीं हुई, लड़का से होइ गए हुई गलती, छोटा मोटा माफ कइ देउ। ए, कल्लो। हैं? कुछ देखान बे? अरे कुछ देखान का यार, हमें कुछ देखाता ही नहीं है। अरे महतो हो, अरे, अरे महतो। अरे, अरे, काहे चिल्लात हो यार? का मने, ई बताओ भैया, हाँ? बैटरिया खोले कई रुपया हम्मै दिहो? फिर आइए जुगाड़ लगावे, पाही खोले के जुगाड़ है, तो हर लगन पता लाग है। तोहका बलायन ना, हाँ। तो आयो नहीं, बैटरी बेच लीन गा, तब मेहनत हम करें तो पैसा नहीं यार। दे, हैं? ए महतो। अरे छोड़ो, यार, तब देखो, दो बंडल बीड़ी तुम्हें ले दिया रहा भाई, और ओके टायर बेचब, साथे मेहनत करो तब आधा दिया भाई। हाँ। ठीक है। तो दिन हम रखे हैं जेबी में ही, हाँ। हाँ? रखे हैं ना, अकेले खोले, लेकिन ये जाने तू लोग साथे हो तो तू लोगन का देवा। ऐसा ना करो यार, हम तुम्हें बताई थे, सुनो, जैसे यार, रात में एका खोला जाए ढलाई, दिन में यार खोलबो, कोई देख ली तब का हुई? तब का करा जाए अब? अरे यार, हमें वो चाहत रहा, हमें साइकिल में गद्दी नहीं लगा यार, एका सीट खोलबे रहे। अरे यार, मने तक यार गद्दी साइकिल में लगाई बाऊ यार। यार, कौन में जुगाड़ के बनाई लेबे यार। चलो ठीक है, सुनो, अब का करा जाए यार, एका रात में खोल लो। अब हम ये सोचत रहे ना, हाँ। कि कहूँ तो यार पैसा चाहिए यार, यक्को रुपया कहते कसम खाई ले, बीड़ी पिए के पैसा नहीं है। अरे, वही दिक्कत तो हमारा, हमहू जुगाड़े में आए रहन यार। ए, एक जुगाड़ बताई। हाँ? हम तो ये कहत रहन, हाँ। कि यार जैसा ही आम के सीजन चलत है, जनते हो, अचारिया के सीजन चलत है, अमझर्रा लगावत हैं लोग। चलो न हो तो पंडित काका के बगिया मा से एक बोरा तूरी के बेच लीन जाए मंडी। ए, बात तो सही कहे तू। हाँ? अरे यार, नेताइन हमसे कहना सिरका बनावे। हाँ। नहीं, फिर वही बात करो। अरे यार, तब ककवा जब बगिये में रहत है तो तुरबो कैसे हम? अरे, वहू जुगाड़ करा जाए, चलो। ए, चलो, चलो, बताई हम तो। आगे निकलो पहले, हाँ। पहले रास्ता पर पहुँचो, तब फिर आगे का मामला देखो, हाँ, वहाँ पहुँच के जुगाड़ चलो, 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 रात में खोला जाए। जाओ, महतो, आज इनका टायर गायब करो, चलो। अरे पतरई पतर सिरिकिया पवन झिझा, कुंवरई पवन झिझा। वहाँ में गिरा। अरे दादा, ओहो हो। आमै आमै शायद गिरत है बगिया भरियम, लेकिन यही लौंडिये, यही घर मा घुसर जइहैं तो निकरिहैं ना। कब्बे नाहीं गए हैं, कहत हैं खाए जाइत है, खाए जाइत है। अरे खाए गए है के लढ़िया लादे हो, हैं? देखाए नाहीं परत हैं। बताओ, हम पुरनिया मनई कतरा दौड़ दौड़ के उठाई, अतरा अभ्यास थोड़ा है देही मा अब, हैं? ओहो, दौड़ाए हैं। अब लड़किया गाँव के हरामी वैसा जौन है, चाहत है कुल बीन लेई। बप्पा, खाए आन खनवा हम। कहाँ मरत रहे हो अबहीं तक? खाए तो अइबे की हो, हैं? मरत ना रहन, खाए गए रहन, दलिया ठंडाए गए रहा, तो अम्मा कहिन गरमाए दी बाबू, तब खाओ। हो, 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 हो। गरमा दाल चलत है, ठंड ना खायो, चाहे बगिया कोई लूट ले जाए, उछेन दे हो जाए, लेकिन तू गरमे खायो। अच्छा ठीक है, गुस्सा ना, का कहे, मर जाबो, दाल ना पैबो। अरे जाए तो हइये है। अतरा आम गिरा अब ले, से बैठान सुबेरन से। चार ठो तो चोंगई का दे दिन, चटनी खत्ती लग गया है। यही बगिया में रहो, तुहें बताए देत है। हाँ, हाँ। हम आई तो अतरा आम कम से कम पाई। हाँ, ठीक है, इससे कम ना गिरी। हैं। एका लठिया ना ले जाबो का? ले जाबे हो, ला एका मवा भरो। ला एका सब घरे ले जाए, पहुँचाई हुआ। ला अब हम धर, धर सब। अरे तू बिलवाए देबो हम, तू बिलवाए देबो, हम जान गन। दादा, अतरा आम असम आवा है, तोहे खत्ती बेच नाहीं पावा, नाहीं तो ये हम 20 किलो आम पर डे बेच लीत। ओहो, डार हम डार, सब डार। चलिए, ए, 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 फिर से धर। मन में रखा था बप्पा, कुल गिरी जात है, रास्ता में देखे ना गिराए दिहो। रास्ता में गिराए देबे हम, हैं? कभी था जौन है, पतरका का दे दी चार ठो, न हो भाई, हम झोरा लगाए ले। हियाँ रहे जाया ना, नहीं लाठी मारे फूट जाबो आमे यस। कटोहली हो जाबो, जाने रहे हो। पतरका कर दी है, पता नहीं कौन काम लाग रहा था इनके, हरदम पतरका, पतरके, पतरका रटे रहा था। ए, गवा, ककवा, गवा, गवा यार, ककवा। तब ककवा गवा तो ओके लड़कवा नहीं बैठाबे। अरे, तो बैठा है तो का यार? हैं? अच्छे अच्छे हम लोग चूतिया बनाए हैं, तो ओकरे माने का है, साले बउरा एकदम घर है। ए, वाह, वाह, का चूतिया बनावे में कितना टाइम लगे? चलो, चलो, चलो। चलो। आओ, आओ। अरे गोरी तोहर गलिया लागेला रसगुल्ला, आहा, अरे गोरी। हाँ, बताओ क्या होई? पहचानो, पहचानो। हमें तो लागत है पोके लाल हुआ दोस्त। ए, नाहीं पहचान पाए दोस्त, नाहीं पहचान पाए। हाँ? अबहीं नाहीं पहचान पाए, अंदाजो, फिर से अंदाजो। अरे, तब खुन्नो हो दोस्त। हाँ? खुन्नो? हाँ। तोरा के खुन्नो पार दिया के काल्हिन। हाँ? काल्हिन गए। अच्छा, तब रुक जाओ। हाँ, तो ए, जान गेन, जान गेन, टुक टुक हो। हाँ, टुक टुक। हाँ, बताओ, बताओ क्या होई? हे, अब हम जान गेन दोस्त, हाँ? तू हो घुल्लुर। घुल्लुर? हाँ। अच्छा, घुल्लुर हम ना होई। अरे यार, घुल्लुर ना होई भाई, तू नाहीं समझ पावत हौ यार, फिर से पहचानो, लगाओ अंदाजा। रुक जाओ यार, तनिक टोवे दो। ए, तू तो चंगई हुआ यार। हाँ, तोरे के, मने चिन्हिन नाहीं पाओ, गाँव भर कहत है कि चिंगी कतना होशियार, कोई हइया ही नाहीं है और तू चिन्हिन नाहीं पावत हौ। रुको, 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 आवाज तहार चिन्ह गेन दोस्त, चिन्ह गेन। तू हो पेलई हो तू दोस्त। हाँ, तोरे के पेलई, पेलई कहाँ है यार, ऐसा पेलई लड़िया लादत है। अरे यार, गड़बड़ हो गया, रुक जाओ, गोड़ टोई। हाँ, हाँ, गोड़ टो। हाँ, ए, तो हाँ, जान गेन दोस्त, तू हो आन्ही। आन्ही हो, आन्ही। यार, तहार तब अंदाजा ही गलत है, तू नाहीं चिन्ह पाए, नाहीं चिन्ह पाए, लागत है तू बुद्धिमान नाहीं हो दोस्त। फिर से चिन्ह, लगावा बुद्धि, लगावा, देखी यार तहार बुद्धि। बस, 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 अब की तो जान गेन, देखो तहार हाथव टोयन, हाँ? गोड़व टोयन, हाँ? कपड़व टोयन, तनी मुँह टोय ली। हाँ? बस, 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 जान गेन दोस्त तू के हो। हाँ? कहो तो बताई दी नाम बिना देखे हम। हाँ, हाँ, बताओ। तू हुआ नुहराई। हाँ? हाँ। अरे नुहराई, नहीं, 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 नहीं पकड़ पायो दोस्त। आय? नहीं पकड़ पायो। अबहियो नहीं पकड़ पायो। अरे यार, तब बहुत लंबा हमरे साथे खेल खेल गयो दोस्त। हाँ? अब हमें अपन दोसर दिमाग लगावे के पड़ी, लगाओ, लागत है। लगाओ, लगाओ। लगाई? हाँ। अब के तू हो, बताई दी, ढिल्लर। हाँ, तो देखिए, अब हारी मानो भैया, अब हारी मानो, बहुत टाइम होइगा, हारी मानो। हाँ यार, अब जब ना बताई पाए तो जब सामने आओ तब तो चीन्ह पाए यार। ए, यह लो। हैं? देखो। तई कौन होस बे? हैं? तोका तो पहली बार देखी थे हम, तो चीन्हब कैसे? तेरे के, यही मेर चिन्हबो, यही मेर हमार तहार दोस्ती रही। मन्ने भुलाइ गयो बहिन, 2 महीना पहले साइकिल लिहा आवत रहे, 3 मिनट लाग साइकिल पंचर होइगा, और अपने मूड़े पे लइके आवा है। ए भैया, तू से दोस्ती करब तो बेकार है। तू कहा तो सिरमिंट लइके आयो, हमरे घरे कोई कामे नहीं हुआ है यार, तो सिरमिंट हम कब गए लावे? लो, लो, भुलाइ गयो, भुलाइ गयो, हम जाने थे, तू भुलाइ गयो। तू से यार दोस्ती करब बेकार है। आज तू 2 महीना भा मिले, ये भुलाइ गयो, काल कुछ और भुलाइ जाबो, परसों दादा कुछ और कह देबो, तू से तो दोस्ती करब बेकार है भैया, कौनो बात नहीं है। तू हमें ना चिन्ह तो हम तोका ना चिन्हत है, बात खत्म। नहीं यार, ऐसन बात ना है, लेकिन याद ना आवत है दोस्त, चीन्ह नहीं पाई। अब भैया, जब तू याद करके बतइबो कि तुहे चीन्ह गेन, तब भाई तुमसे बोलबो, तब भाई अपन शकल देखाइब, नहीं तो जाइत है। अजीब हाल है यार, बताओ कि आदमी हमसे मिला, हम चीन्ह नहीं पाइत है। लागत है दिमाग कमजोर होइ गया है, हमें दिमागी हलवा वापस मंगवाए खाए परी भाई, बहुत दिमाग कमजोर होइ गया हमार यार। देख ले बूढ़ा का, यह बूढ़ा का है दादा, जिंदगी भर हमें नहीं खवाइन, हमें खाली अमझोरा रोटी देहेन, और उनका खातिर दाल भात सब जौन है बना रहता, छत्तीसों व्यंजन। का हो? आइ गे बप्पा। हैं? अरे, एक ठो बात रहा बप्पा, बहुत देर से सोचत रहे। का रे, का? हमें कहती ना, एक डिब्बा दिमागी हलवा मंगवाई दियो। दिमागी हलवा, ई का होई रे? अरे, हम कोई मिली थे तो बाद में भुलाइन जाई थे कि मिले रहन कि नहीं मिले रहन। अरे सार, तू जनम जात है तो तू कब्बो ना ठिकाबो। अरे, ये दादा, मोट मोट डोंग परा है कुल, हैं? ई कहाँ गिरा रे? क्या तूरा है आम, हैं? हाँ? कवन चढ़ा रहा पेड़े बाप, हैं? अरे हो देखो, हरियर हरियर कुल डोंगिया है। ए, नेरवा के कुल अमवा कहाँ गवा? अरे, हैं? अरे बप्पा, जब से तू गया तब से हम हिये बैठा रहन, कोई नहीं चढ़ा है, कोई नहीं तूरा है आम। ससुरऊ कोई नहीं तूरा, तभी डढ़िया कहाँ से आवा? अमवा एक्कौ नहीं, डढ़िया तरा पड़ा है, हैं? एक ठो हमार पुरान दोस्त आवा रहा, वो आँख मूने कहते पहचानो क्या होई, इतना नाम बताए डारन बप्पा, एक्कौ नहीं निकरा। और जब वो सामने आवा तो हम देख के चौंक गए, हम कहन यार तुमसे कब्बो मिलबे ना कीन है। बस, बस, समझ गयन, कौनो बनाए बाव रहा सार, तुहे तो ससुरऊ, अरे दादा। तोरे बेटे कुछ ना होई, तोका हम लठियत की तो मारी, का कई डारी, अब हम कुछ समझे ना पाई था ज्यादा। तू जहाँ रहा था, तहाँ हमार थुलगौना डावत है, कुछ ना कुछ नुकसानिन होई बाप। तुहे का करी, हम तो समझे ना आवत। या लड़का ले तो निर्बंसिन नीक रहन हम बाप, कम से कम अकेला देखत रहन, सब हमार सामान तो बचत रहा। हो देखो बाप, कौनो चढ़ के हिलाए ले गया पेड़वा पर से अमवा सब। अब ये सार जानी नहीं पाइन, सोए गए रह रहे का? नहीं, भांग वांग तो नहीं खाए लागे हो है? ना, भांग वांग नहीं खाए थे, वो अखिया मून के हमसे पूछत रहा, इतने भवा है, और कोई अइबे नहीं करा तू है। ससुरऊ अखिया मून के तू है, लाठी, भाग, भाग ये बगिया मा से, भाग, भाग बगिया मा से, भाग, भाग तोरे, भाग तोरे ऐसे तैसे, भाग, भाग तू बगिया मा से, तोरे ऐसे तैसे, सब आम पिटवाइ दिहो बाप, खुद देखो।